बतावा बनवारी बेटवा, कौनो अर्जेंट काम रहा का? मार इमरजेंसी में फोन कइके बलाया। अर्जेंट तो हइये बा छेदी काका, इमरजेंसी में काम पड़ा बा, तब्बे बलाएन तोहे सबका। का भा बनवारी भैया, कौनो दिक्कत परेशानी बा का? हाँ सुखे बेटा, दिक्कत तो हइये बा, तब्बे बलाएन तोहरे सबका। अरे तोहरे सब हमार जिगरी दोस्त हुआ, तोहरे सबसे ना बताउब तो और केसे कहब? हाँ तो बोला बेटवा, का समस्या बा? समस्या के समाधान करा जाए हमरे सब। हाँ भैया बतावा, बतावा काहे का बलाया हमरे सबका? अच्छा ई बतावा जा तोहरे सब, आज नेवता बा कहूँ से तोहरे सबके हियाँ? नेवता? जा भैया, तुहू का मजाक करता है? नेवता पूछे का बलाए है हमरे सबका? अरे बेटवा, हमरे सबका नेवता मिला हुआ चाहे ना मिला हुआ, ओसे तुमसे कौन मतलब बा राजू? अरे छेदी काका, तुहका मजाक सूझत बा? ई बहुत बड़ी प्रॉब्लम बा। आज, काल, परसों 3 दिन हमरे खिया नेवता ना मिला बा। अब यह 3 दिन हम बिना नेवता खाए ना रह सकित छेदी काका। देखत हा छेदी काका, ऐसे सहालक केतना जोर पकड़े बा, रोजे कहूँ ना कहूँ नेवता जरूर होत बा। अब पिछले एक महीने से लगातार नेवता खात खात हमार तो आदत पड़ गए बा। अब बिना पूरी सब्जी और तंदूरी मटर पनीर के बिना तो हमें चैने न मिले। लेकिन छेदी काका, यह बिचवा में 3 दिन कहूँ से नेवता ही ना मिला हमें। अब ई 3 दिन कैसे बीते हमार छेदी काका, बिना नेवता के, बिना पूरी के छेदी काका? अब बेटवा, अब तुहें नेवता ना मिला बा तो हमरे सब का करी? अब तुमका थोड़ो नेवता खवावा जाए हमरे सब। अब बनवारी भैया, हमरे तो इतना पैसा ना अफरात भा बा कि चली हम तोहरी ता पूरी छानी, सब्जी बनाई और नेवता खवाई फ्री में। हाँ बेटवा, हमरे लगे पैसा कौड़ी ना है ना जाने। ए छेदी काका, हम ई नाय कहत है कि तोहरे सब हमें नेवता खवावा। अरे हम ई पूछत है कि नेवता उवता आए बा तोहरे सबके खिया कि नाय, आज की ताई, बिहान की ताई, परसों ताई। हाँ बेटवा, नेवता तो बाटे आज हमरे खिया। अब बिहान, बिहान नाय ना, परसों एक ठी और नेवता बा। बनवारी भैया, बिहान के दिन हमरे खिया नेवता मिला बा। अरे तो बस छेदी काका, जाना काम फिट है। काम फिट है? अरे बेटवा, नेवता हमरे सबके खिया मिला बा, तू काहे मार खुश हुअत हा? तोहू छेदी काका ऐसन बात करबा? इहे दोस्ती, इहे प्यार? ए, आज हमरे ऊपर मुसीबत आए बा, तोहरे सब सहायता न करबा त और के करे? आ कहियो तोहरे सब मुसीबत में पड़बा त हमहू तोहरे सबके मदद करब भैया। ई गोल गोल का घुमावत हा बनवारी बेटवा तुहू? हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। सीधे कहते ना का कहे चाहत हा। अरे छेदी काका, हम इहे कहा चाहत हई कि आज नेवता तोहरे खिया मिला बा, तो चला हमहू क ले लिया और साथ में सुखो क ले लिया, हैं? चला तीन जने खाए आवा जाए नेवता। और बिहान सुखवा खिया नेवता मिला बा, तो सुखवा के साथे हम और तू चला जाए, तीन जने खाए आवा जाए बिहानो। ऐसे कहियो हमरे खिया नेवता रहे तो तोहरे सबका ले चलब खवाउब। अरे छेदी काका, ऐसे मिलजुल के रहा जाए तो पूरा जिंदगी भर नेवता खावा जाए। अरे केतना राशन पानी बच जाए अपने सबका, केतना रुपया बचे। अरे बनवारी भैया, दिमाग तो बहुत तगड़ा लगाए हा हो। अरे तो बनवारी पाड़े नाम बा हमार, बनवारी पाड़े। का बे सुखवा, ई बनवरिया अपने सबका फंसाए तो ना दे सार। अरे छेदी काका, यहाँ कौन फंसावे वाली बात है? बनवारी भैया बढ़िया प्लान बतावत है जाने। ये प्लान से तो अपने सब पूरा सीजन भर नेवता खावा जाए। लेकिन सुखवा, ई बनवरिया के ऊपर हमें एक पैसा के विश्वास नाहीं ना बे, कहूँ सार धोखा ना दे दिए। अरे जहाँ ई नेवता खाई जात सार, हुआँ कौनो न कौनो कांड जरूर करात है। अरे छेदी काका, चिंता ना करा, का तुहू राजू टेंशन लियत हा, कुछु ना होई। अरे का हइया फुसुर फुसुर करता है यार तोहरे सब? अरे अपने दोस्त के ऊपर तोहरे सबका विश्वास नहीं ना? अरे बेटवा, उ बात ही नाहीं ना, विश्वास तो हइये बा तोहरे ऊपर, लेकिन हम ई कहत हई ना, जौने खिया आज नेवतवा मिला बा हमें, उ बहुत बड़ा मनई बा, लम्बरदार मनई है। तो वहीं चल के कुछ अंट संट ना किहा बनवारी बेटवा, नाहीं त अपना तो कूटे जाबा, ऊपर से हमरे सब वहीं फंसा जाई। अरे नाही छेदी काका, हम का झगड़ा करे जाब राजू हुआँ? चला का सीधे में खाए के नेवता और निखर जाए एक बार कर ले। हाँ, हाँ, बनवारी भैया सही कहता है। नेवता खाए से मतलब रहे अपन सबका, निखर आवे जाए खाए पी के। एक बात और बताई देत है बनवारी बेटवा, हुआँ नेवता खाए जाए के बा और नेवता खाए के चला आवे के बा। और ई ना सोचे कि अपने मेहरवा उगता हुआँ बांध के लइके आई बंधना। अरे नाही छेदी काका, हम परसौआ और सौआ के चक्कर में ना रहब, अपना खाब और निखर आवा जाए कर लेम हुआँ से। हाँ बेटवा, तनी संभर के रहा हुआँ जान्या, नाहीं जौने के नेवता है, उ सार बहुत उल्टे दिमाग के है। कई दिमाग जब चढ़ी जात तो केहू छोड़त ना उ। कई बहुत ऊंचे तक पहुंची बा जान्या, बफर सिस्टम में सुने है, अब की पुलिस फोर्स लगवाए बा सार। बफर सिस्टम में पुलिस फोर्स? ई काहे ताईं हो छेदी काका? अरे, यह जवन सारे गौंवा के मनइवा है, सब सारे जात है, खानावा चोरा के लेके चला आवत है घरे। पन्नी में भर भर पूरी सब्जी सब सारे लेके चला आवत है। यह सब देखे के पुलिस लगवाए बा। अरे मोरी मैया, तब तो सार बहुत डेंजरस आदमी बा ई तो। अरे भैया, हम तो सोचे रहेन अपने मेहररुआ ताईं कुछ लाया पूड़ी सूड़ी, ई तो सुन के हमार तो हालत टाइट होइ गए। यही के मारे तोहरे सबका अलर्ट कइ दियत हई। हुआँ जाए के सीधे नेवता खाए का है, ओ निखर आवे के बा मुँह पोछ के। अरे ठीक है छेदी काका, हुआँ चला जाए, नेवता खावा जाए, कल में निखर आवा जाए। के हुआँ जीव के जहमत मोल ले। हाँ बनवारी भैया, सही कहता बतिया। ए छेदी काका, बफर सिस्टम में कौन कौन आइटम रहे, कुछ पता बा हो? अरे यार बेटवा, कवन आइटम कहत हा? अक्कौ आइटम छूटे ना। अरे बड़ा मनई है उ। अरे सुनत है बहिनी? हाँ दीदी हाँ, जीजा कहूँ नेवता खाए जुगाड़ लगावत है। अरे बहिनी सुने रहो, सुने रहो, अपने सब इन्हीं पीछे पीछे पछुआ लिया जाए। हाँ, अपने सब चला जाए नेवता खाए। हाँ दीदी हाँ, सही कहती है। देखा बेटवा, खाना मा पूड़ी रहे, तंदूरी रहे, ओकरी बाद मा पराठा रहे, और सब्जी तो बेटवा पाँच छह मेर के रहे। एक ठी का कहते मिक्स वेज रहे, मटर पनीर रहे, और मशरूम के सब्जी रहे, और दुइ तीन सब्जी और रही, पता नहीं कौन कौन सब्जी, बहुत फेमस फेमस, बढ़िया बढ़िया सब्जी। और मीठा मा तो बहुत आइटम रहे, रसगुल्ला, छेना, रसमलाई। अरे बहिनी सुनत है, रसमलाई, रसगुल्ला, छेना, अरे अपने सब चला जाए खाए, मजा आ जाए। और सुना बेटवा, पेड़ा, बर्फी, कलाकंद, बालूशाही, बहुत मेर का मिठाई बनवावत है। अरे बस करा, बस करा छेदी काका, नहीं नउवे सुन के हमार पेटवा भर जाए तो काव खाब चल के। हाँ, बेटवा, हाँ, सही कहत हा। हाँ, तो बेटवा, चला, अब लेट ना करा जाना, चला, समकेरन खाए के निखरी आवा जाए। हाँ छेदी काका, चला, पहिले टाइम से पहुँच जावा जाए, पहिले खावा जाए तो बहुत आइटम खाए मिलत, नहीं तो बादी में चुकी जात है आइटम बहुत। हाँ, हाँ, चला बेटवा, अब लेट ना करा, तैयार हुआ, निखरा जाए, फिर चला। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। एक बात और बताइ दियत हई, मेहरारू ओहरारू के साथे में लइके चल्या ना। अरे छेदी काका, हमें पागल कुकुर काटे बा, हम मेहरारू लइके चलब? अरे, अउ हथिये के लइके जाए के बेइज्जती करवावे के बा हमें आपन? अरे बनवारी बेटवा, धीरे बोला, धीरे, ना दुल्हनिया जो सुनी ले ना, तो बहुत कचरे, बहुत। आही रे मोरी मैया, जीजा काव कहत है दीदी, तुहका बतावा तोहरे पीठी पीछे। अरे तो बहिनी, आज इनके हम भतरा उतार लिए जानिस, लेकिन पहिले चला नेवता खाए ये परे सब, ओकरे बाद इनके हम बताई थी। आवे नेवता खाए जितना आए रही कुल निकाल लिए। अरे बहिनी, पनीरिया तो बहुत मस्त लागत बे ना। हाँ दीदी, हाँ, हम तो खाली पनीरिया, पनीरिया खात हई, मजा आ जाती है पूरे। अरे बहिनी, धीरे बोल, धीरे बोल, नहीं तो जीजा सुन लेइहैं तो जान जइहैं कि अपने सब आही नेवतवा खाए। अरे हाँ दीदी, हम तो भुलाइन गेन कि अपन सब चोराए के नेवता खाए आही। हाँ बहिनी, खाए रहो, खाए रहो, बोल कम। आहा, का पनीर के सब्जी बनी बा। आहा, तंदूरी रोटी तो गजब के बा। अरे बेटवा, है मठवा के का बनाए देहे है, रायता है का? अरे भैया, तोहरा सब का चीन्हत पहचानत हा? खा राजू, जल्दी जल्दी निखरा हियाँ से। अबे सुखवा, काहे डरात बाटिस इतना? सारे नेवता मिला बा तब आहे कि वैसे? हाँ? अरे कहो बनवारी, तोहार दुल्हनिया आइ बा का नेवता खाए? का यार छेदी काका, तू जौन जौन बात करत हा, हम थोड़ा अपने मेहरारू लेके आही। बेटवा, तोहरे पिछवा वो खड़ी तो बा कौनो मेहरारू मोट मोट दुल्हनिया खानी। ए छेदी काका, दुनिया के सब मोट मेहरारू हमार मेहरारू होइ जइहैं? तू राजू वहम करा था झूठे। अरे होइ सकत बेटा, हमरे आँखी धोखा होइगा हुए। थोड़ी कमजोर होइगा बा आँखिया ना, ये बुढ़ौती में। अच्छा खा यार छेदी काका, जल्दी से निकरा जाए हियाँ से, लेट ना करे बा। हाँ, हाँ बेटवा, खाए रहा फटाफट। नामू नाम। नामू नामू नाम, आहा। अरे बहिनी सुनत है? का हुआ दीदी, का हुआ? कहत है न बहिनी, अरे घर ताई ले चला जाए कुछ पूड़ी उड़ी, घरा चल के बिहान खावा जाए सबेरवा। अरे तुहू दीदी जवन बात करती है, गेटवा देखी ना पुलिसवा कैसे झारे लियत है, बिना तलाशी केहू का अंदर बाहर ना जाए दियत है। जाने बहिनी, हमरे लगे एक ठे प्लान बा। कौन प्लान दीदी? देख, 10-15 पूड़ी तैयार के वही पिछवा तोर जीजा खड़ा है, उन्हीं का कुर्तवा के थैली में रखी दे, कल्ले में रखी दे और आराम से चल के घरे जब अइहैं, कुर्ता मा से निकाल लिया जाए, इनका पता न चले। अब अपने सबका कौनो दिक्कत ही न रहे पुलिस उलिस के। अरे हाँ दीदी, एकदम सही कहतिया, रही जा, हम रख दिए थे जीजा के थैलिया में। अब बहिनी, हाँ, रखी दे, रखी दे, और रखी दे बहिनी, और रखी दे। अच्छा दीदी, अच्छा। अरे बहिनी, वो देख रे, पुलिस आएगा। अरे भागो दीदी, नहीं तो यहाँ पर सब फंस जावा जाए। हाँ, हाँ बहिनी, चल भाग, भाग यहाँ से। अरे साहब, क्या हुआ? मुंह काहे फैला लिए हैं? लग रहा है कुछ गड़बड़ है। अरे साहब, कुछ ना गड़बड़ बा। कौन गड़बड़? नेवता मिला रहा, हम सब नेवता खाए आए हैं। अच्छा, खाली नेवता खाए रहे हो और कुछ तो नहीं? पूड़ी उड़ी तो नहीं चुराए हो तुम लोग? अरे साहब, पूड़ी सब्जी चुरावे के आए बा, चोर लागत है हम? अरे, तो मुँह देख के हमें लग रहा है कि तुम चोर हो। अरे छेदी काका, निखरा हियाँ से कल्ले में, नाहीं त बहुत पेले पुलिसवा सार। अबे सारे, कवन दिक्कत बा, अब नेवता मिला बा रे हमें। सारे ते भाग हियाँ से। रुक जाओ, तलाशी लेता हूँ, देखूँ सारो जेब में तो नहीं रखे हो पूड़ी उड़ी। ए, का तलाशी लेता है साहब? हम चोर थोड़ा होई, पूड़ी चुराउब हम, तुहूँ जस बात किहा। ले ले तलाशी, तुहूँ का तसल्ली हो जाए। हाँ, ले रहा हूँ, ले रहा हूँ, अभी बताऊंगा अगर कुछ मिला तो। जेबवा में का भर के रखे हो? अरे जेबवा में कुछ नाहीं ना साहब, होए चुनौटी नोटी हमार, और का कटहल लइके थोड़ा घूमत हई हम। एक मिनट, देख रहा हूँ ये क्या है। अरे देखो, ये तो पूड़ी है। पूड़ी? साले जेब में पूड़ी चुरा के रखे हो? अरे साहब, हम पूड़ी ना चुराए है। बनवरिया सारे, तहूँ अपने आदत से बाज ना आइस, पूड़ी चुराइ लिहिस। अरे छेदी काका, हम पूड़ी ना चुराए हो, राम देखात है, गंगा माई कसम, तोहार कसम। या बनवारी भैया, अपना तो गबई के हमरे सबका फंसाए दिहा। चलो सालो, अभी बताता हूँ तुम लोग को। अब जेल में चलो सालो, चक्की पीसे तुम लोग।